ये सोचत है जौन हो झूरा ही आवत है। चारों ओर सिस्टम लगाई, इतना व्यवस्था लगाई, तब आवत, तब बाँटत है कैसे? ए पाटू के मम्मी, पाटू के मम्मी। का? ते हमार मोबाइलिया लिया तो फोन लगाई। आवत है। चार जने का वो खाली जौन हो पैसा दे दे, एकरे बाद तो जौन हो खाली सूते भी आ जावे लागी। एक नंबर व्यवस्था हो गई। चलिया मोबाइलिया के फोन लगाई, जौन हो पैसा ओकर बाकी रहे। ला। ये क्या हो रे? कहाँ का? ये क्या है? कहाँ? ये क्या है? कपड़ा। कपड़ा है? ये कौन कपड़ा है? पहने वाला। पहने वाला है? सनकी जात है का रे? पहले बताओ हम कैसन लागत है? हैं? पहले बता हम कैसन लागत है? बनरी लागत है ते। तोर दिमागवा खराब भ जात का? नहीं। सनकत है? हैं? तब का हवे? कपड़ा। अरे भगवान, कपड़ा तो हम देखत है, लेकिन ई कपड़ा यही बदे है? यही बदे ना, तब कहाँ बदे है? बतियाते नहीं बदे है। ये पहनबे ते? हाँ, ये पहने। हाँ, हमें बहुत अच्छा लागत है। हमें लागत है ना, मेंटली डिस्टर्ब होते धीरे धीरे। नहीं। एकदम डिस्टर्ब होते थे, बेरों बेर। पागल नहीं, अब इतना नीक कपड़ा पहने बाटी बतियात है, पागल होते। अरे, ई नीक कपड़ा बा, इहाँ बदे हौ, जहाँ बदे हौ, तहाँ बदे हौ। कहाँ बदे हौ ई कपड़ा? अरे, तोरे नैहरे बदे हौ। अच्छा, एमे कहाँ लिखा बाटे नैहरे बदे बाटे? बताओ, कहाँ लिखा बा? देखा, कहाँ लिखा बाटे? अरे? कहाँ लिखा बा? ना दाएं लिखा, ना बाएं लिखा, ना आगे लिखा, ना पीछे लिखा, कहाँ लिखा बा? देखो, कहाँ लिखा? या लिखा बा, या लिखा बा, ई नैहरे बदे हौ, और बियाहे पहिले बदे हौ। ना लिखा बा, ये ना लिखा बाटे, ना लिखा बाटे, नहीं, नहीं। एमे कतौ ना लिखा बाटे। एक हम चाहे जहाँ पहन सकी थे। हाँ, नहीं। सूरा कर में ना गाँव वाले कहते तोहार मेहररुआ कुछ मोट दिमाग के लागत। हम मोट दिमाग के नहीं, तू मोट दिमाग के, तो दिमाग काम नहीं करते। बताओ, ई नैहरे सासुर बदे कपड़ा बाटे, ई चाहे जहाँ पहन सकत है, सब जगह निक लागत है। अरे हरामजादी, जब तोर बियाह बा का दिया, का दिया? तैहे का पहिर के आ रहे? साड़ी पहने रहे। हम साड़ी पहिर के आ रहे ना, हाँ। साड़ी पहिरे बदे जरूरी नहीं है साड़ी हमेशा पहनी, यो अच्छा लागत, यो पहन सकी, और हम अब ऐसे कपड़ा पहनबे। हाथ खोल के दिखाओ, घूम, वैसे घूम ना। हम ऐसे का करबे? ये दिन पहन। हम ये पहन के घूमब, हम ये पहन के घूमब, ऐसे रहबे, जा। अरे पगली, कम से कम ध्यान देते कि दू लड़किया के तई महतारी है। तो का भाई महतारी होगी तो उसी का भाई। अरे बिहान, बिहान के जब तक खड़ी रहबे ऐसे पहिर के, ऐसे लपेट के ना, वही लड़किया भाई आई जो ना देखे। हाँ, पापा, पापा, ई क्या हुआ? इनका चेहरा कुछ जाना पहचाना लागत है। तो लड़के बाद तही न चीनी पाई। उन्होंने तोरी नहीं, मोट बुद्धि है, नहीं मारी उन्होंने पहचान पे। उन्होंने जानी कि हमार मम्मी है। तही के पड़ी है, तो हमें लागत तो पहचान में आवत है ना। तू पहचान लेता हमार मेहरारू है कि नहीं? पहचान लेता है कि नहीं? अरे हम तो तोरे आवाजिया से पहचान लेते लड़का का। लड़के ने पहचान ले, बतिया जे। हम ना पहरे देब। काहे नहीं? हम पहनबे। हम पहनबे। पहनबे? हाँ, पहनबे। ना पहनबे। पहनब। अगर ना पहने दिए तो हम चली जाबे अपने नैहरे। नैहर जाबे? हाँ, हम चली जाबे। कैसन त नैहरे के धमकी देत रे? काहे ना दे? के करे बल हमार नैहर वो खियावत के करे बल हमार नैहर वो खियावत, पहिनावत, ओढ़ावत, लई आवत, लई जात, जौन दुख तकलीफ पड़त, कुल हमार नैहर वो करता है, तम तोरी का करबे रे? ओ, ए, चुप। तो नैहरवा देखत है? हाँ, हमार नैहरवा देखत है, हाँ। हे, इनका नैहरवा देखत है। इनकर बाप चार दिन बाद रोज इहाँ पहुँचाब जरूर। पहुँचा रहा था, के तो बदे अपनी वीडियो के हाल चाल ले, तोरे देखे बदे नहीं हो, तुम जाने कि नहीं? तोर हाल चाल देखे ना हम आए जाते अपने घरे। ए, हाँ, हम अपने नैहरे जाबे, अब हाँ, जा, जा, भाग, जा, जा, तू निकल, चली जाबे, निकल, जा, जा, हरामजादी, जा, हाँ, निकल, चली जाबे। जा, आने नहीं आए, जान ले, हाँ, जी ना, जी ना, तोरे भरोसे नहीं है। का रे? घंटा हो सरऊ। भाई जन भाई जवन तमाचा मारा मैं मुँह लाल हो गया सारे यार मौके पे पहुंचा जाए, बे, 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 बे करे। का रे? हाँ? का? तोरे भरोसे ना बैठी, जाने कि नहीं हम जाते। हट भौजी, तू बैठ जा। ए, जो, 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 हाँ, जो। चली जाबे, जो। हाँ, चली जाबे। पहले बताओ, क्या हुआ? भौजाई, पहले हमार बात सुना। जान तू? पहले तू ये का बताओ, मैं कहाँ लिखा बाटे कि नैहरे बदे बाटे? कहाँ लिखा बाटे? ई शादी से पहले हमें का पाँच सके, कहाँ लिखा बाटे? चल भाग, निकल। उधर चली जाओ, हाँ, चल, निकल, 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 निकल। जेकरे बल पे कूदी है ना, हमार भाई देख ले, हमार बाप देख ले। हमार भाई देख ले, हमार बाप देख ले, तू रह देखे की। सब कर दिखाई जे। आज देखत तो बाटी सब कर दिखाई जे, नाक चुआई लागे चारे दिन में, तो भाग के अइबू अपने दौड़ के। नहीं, अगर आएगी ना तो कहाँ? हुआ क्या है, बताओगे कोई? भौजी, हमार बात सुना। हाँ। देखा, तू परदेस वाली हऊ ना? हाँ। का पहिरे हऊ? साड़ी। साड़ी पहिरे हऊ ना? हाँ। अब ई गाँव वाले देखत हऊ कैसे बा? सारे चुप। बकचोद सारे, ए बे, ए बे, ए बे। इतना तोरे पास टाइम रहत का रे? सुनत रहते का त सुरंग लगा रहते काने वाली, जहाँ झगड़ा हल्ला होत तुरंत पहुँच जाते। अबे, अबे, ये, ये। चुप रह, रह, यही बात बा भौजाई, देखा, अब ई गाँव वाली बने, सम्मान से राख चाहे, बतावा। पहले तू ये का बताए, मैं कहाँ लिखा बा कि हम नैहरे पहिन सकित है? कहाँ लिखा बाटे? अरे और अगर ना भगवान। बता तो हम अब्बे तुरंते अपने घरे जाबे। लिखा ना है, हम तैहा दू लड़किया के महतारी दू लड़किया के महतारी तो उसी का भाई पहिन नहीं अच्छा, देवर जी, मेरी बात सुनिए पहले आप ना। भौजाई, हमार बात सुना पहले। अब तोहईं बतावा सही और गलत। अरे चुप, चुप, चुप। भौजाई, यह सुना, अब तू देश परदेश के रहे वाली है, तू कितना अच्छा सा साड़ी पहिर के आऊ जौन हो ना, अब एके देखा, अब हाँ जौन गउँवा में चल गए, देखिए हमार बदनामी होए कि ना बदनामी होए हमार? अरे देवर जी, मेरी बात तो सुन। नहीं, पहले हमार बतिया सुना। पहले तू एका बताओ अम्मा, लिखा कहाँ बाटे कि नैहरे का है? और नहीं तो अब जाके अपने घरे। जाबे ना? हाँ। जो, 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 देखाइ जाए वही। हम चली जाबे। देखाइ जाए। अब की बार ना आउबे। हाँ, जो, हम नहीं आइब, हम नहीं आइब, तै हम जो। जाइब ना आउबे, कितना रोबो चिल्लाबे ना आउब। तै जो, हम रोइबे करब। अरे सरवा, सारे जो हम जाते ही, बस। आज मारब सारे छप दे, भाग, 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 सारे, भाग। अरे देवर जी, मेरी बात तो सुनिए। जा, देखाइ जाए तोहार। जौन कूदी है भाई बाप लइके अपन ना, तोहार भाई बाप जौन देखाइ जाए। चार दिन सरवा नहीं बीते, पहुँच जाए जौन घोड़ा नहीं डाकत के। और बाबू, तै 500 रुपये दे दे, तै 1000 रुपये दे दे, भूख के मारा मरत है। ए भाई बाप के लिए कूदी हैं, जा, आइब ना हम, जा। क्या देवर जी, आप मेरी बात नहीं सुनते हो? सुनावा भौजाई। भोली है वो आपकी औरत। ऊ? तो क्या? ऊ भोली है? तब क्या? अरे तोहे ओकरे बारे में पता ना, एक नंबर के जौन कभी काल अगर न रात के अगर लाइट वाइट बंद रहे ना, देख लेबू, ऐसा लगे जैसे चुरैन छर छर जाबू। अरे यार, ऐसा कुछ नहीं है। वो कितनी भोली है बेचारी। एक मुझे देखिए, शहर से आई हूँ, ठीक है, मानती हूँ मैं साड़ी पहनी हूँ, लेकिन मैं देखो कैसे खुला घूमती हूँ, और वो बेचारी इतना बड़ा घूंघट लेके घूमती है। मैं तो कभी कभी बोलती हूँ, देखो छोटी, अपना थोड़ा घूंघट उठा दो, वैसे ही रहा करो घर में। त घूंघट तो पहिरत रहेन, देखा त घूंघट काढ़े काढ़े जो ना एक बैग उतान होइ चले लागिन पहिर के। तुम जैसा सोच रहे हो वैसा कुछ भी नहीं है। का ना है भौजाई, दिमाग खराब होइ वो गइल। बेचारी कितनी भोली है। हाँ, वो जो पहनी हुई है वो खुद से नहीं पहनी है, मैं ही दी थी उसको पहनने के लिए। हाँ? हाँ, मैं दिल्ली से लाई थी उसके लिए। मैं ही बोली, छोटकी ये पहन के देखो कैसा लगता है, हर टाइम तुम घूंघट में रहती हो। हाँ, तुम बेवजह उनके ऊपर गुस्सा कर लिए। तू दे रहा भौजी? हाँ, मैं ही दी थी। तो बात तोहे बतावे के चाहे ना। अरे यार, कैसे बताऊं? मैं तो बोल रही हूँ, देवर जी मेरी बात सुनिए, देवर जी मेरी बात सुनिए, आप मुझे बोलने ही नहीं दे रहे थे। हाँ, अब बस अपने को ही बोले जा रहे, बोले जा रहे, बोले जा रहे, मेरे सुन ही नहीं रहे थे। भौजी सही बताओ तो, तू दे रहा है? मैं ही दी थी यार, वो चली गई, जाओ जाके मनाओ उसे। दत्त भौजाई, तो जौन हउ, एक तो जौन हउ, गुस्सा आई पहटुआ के मम्मी। सुनोगे तो नहीं तो क्या होगा? कुछ ज्यादा ना बोल दे का है? ज्यादा नहीं बोले, बहुत ज्यादा बोल दिए आप। अब क्या सोच क्या रहे? जाइए, मनाइए उसे, लेके आइए। ए भौजाई, पहटुआ के मम्मी गुस्सा आई है। हाँ, बहुत गुस्सा गई है, चली भी गई। लेकिन तो सब बतावे के चाहे ना, खाली जौन चेक करत हउ, गुस्सा लग गई हमरा, जौन हो गई। ए भौजी। क्या? क्या भौजी, भौजी? हाँ? पहटुआ के मम्मी गुस्सा आई भौजी। अरे तब क्या है यार, मेरा मुंह क्या देख रहे हो? जाओ उन्हें मना के लेके आओ। भौजी देखा, तोहू चला, हाँ नहीं जानू, तोहरे के नाते कुल गड़बड़ा ना, अगर तू लिया के देहे न रहे होतू ना, तब हमरे गुस्सा लाग न होते, तोहू चला। वो भी सही बात है, जाओ अब मना के लेके आओ। नहीं भौजी, तोहू चला, हम चल तुरंत करे, तोहू आओ। चलो भौजी, चलो, चलो। बतावा, हम इतना निक के पहिने हैं, सोचे कानू से पहटू पापा में खूब ढेर के प्यार करी, खूब चुम्मा देइए, लेकिन नहीं, हमका ढेर के सुनाई नहीं दिन दिमाग। का बे, बे, बे करे, अब एक पड़ाका मरबन, वो पीछे घूम जाए। बे, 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 दिमाग खराब करे बाटे वैसे ही। भौजी, आवा। का रे? तै तो सारे जौन हो एकदम। चलो, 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 चलो। हे भौजाई, पहटू के मम्मी अगर न रुकी ही तब? रुक जाएंगे, चलो ना। चिल्ला चाहे बरबरा, हम तो अब ना आवे, हम ना भौजी कह दिए, लौट जा, जा। हम अब बंद करबै। हे पहटू के मम्मी। का भाई? हम ना जाए दी। हम जाबै। हट का। का थे हट जा, हम जाब। हम ना जाए दी। हम जाबै। हमरे भाई बाप खियाई लेंगे हमें। अरे छोटी, जिद मत करो, मत जाओ। हम कहेन भौजी, हम जाब अपने नैहर तो जाबै, हमें ना रुके के बाटे। इनके साथे अब रहे के नाई ने। जब देखा तब ही इनकर एक नौटंकी बाटे, "चली जा अपने नैहरे, चली जा अपने नैहरे।" तब चली जात ही ने। का रुका था? तोय बतावे चाहत रहा ना कि भौजी दे हैं तो है। भौजी दे, एक बात बताओ, मेहरारू अगर नया नया कपड़ा पहने देखे के बाद मनई का सोचा था आदमी, लेकिन नहीं तो कहत गई हरामजादी कुत्ती चली जा अपने नैहरे, यही कुल लाग रहे। रात हम राबन करबे, हम जाबे। एक नंबर लागत है हम अपने जाबे नैहरे, बस बात खत्म। भगवान जाने तू हट, हम अपने घरे जाबे, हम अपने नैहरे रहबे। एक बार मेरी बात सुन लिए होते तो ये नहीं होता। ए, केहू के ना सुनते भौजी, यही इनकर आदत बाटे, बस अपने जोतिये, अपने बरबरइये। अब हम अपने नैहरे हट गए। ए, पहटू मम्मी। हम जाबे, हम ना जानते, हमें जाए दे ना, हमें ना रहबे तोरे साथे। हम रोज रोज के खिंचाइन से तंग आ चुकी है। ओने रोवे लगी पाटू। रोवे लगी, भौजी अपन देख ले। भौजियो, दीदियो, हे हमार बड़की जेठान, तू हमरे लड़के बच्चा के देख लू, उन्हन के खियाई दू, पहिनाई दू, अगर उन्हन हग मूत देइ ना तो उन्हन के धोवाई दू, बुरा जिन मानू, धोवाई दू, ठीक है? हट जा, दिमाग खराब, धोवाई दू दीदी, देखा, हम तोहरे भरोसे, छोड़, तोहरे भरोसे छोड़ के जाते जानू, अब देख लू, ठीक है? हट जा, छुआ जिन, छुआ जिन, हाँ, हमें बस जाए दे। हम तोहार आदमी है ना? हाँ, आदमी है, हम कहाँ मना करते, लेकिन हमें जाए दे। ए पाटू, ई तो खूब निक लागत है, एक नंबर के लागत पाटू मम्मी। अब भाई निक लागत है? त हमारी बनरी लागत रहे हैं, पागल दिखात रहे ना। नाहीं, तू बनरी ना। दीदी, जौन कहे ओका ध्यान दो, ठीक ना? अरे छोटी, जाने दो। नहीं दीदी, अब हम अपने नैहरे जाब, अगर हम नैहरे न गए तो हम कतौ कहीं भी जाए के रह लेबे, खाई लेबे, लेकिन हम अब इनके साथे न रहबे। ए पाटू मम्मी, सही। कहा दे ना, हट जा। पाटू के पेट खराब बाटे, वो रात को बहुत ज्यादा उन्हें कुल्ला करत है, हगत मूतत है, उन्हें के धोआए? दुइ तीन दाईं दीदी धोआ दी, 10-12 दाईं तू धोआ दी, लेकिन हम ना जाब। उन्हें दिन भर में चार पाँच दाईं ये खाना खातिन, के बनाए? तू ही बनाया, तू ही फूका, तू ही कुल करा, लेकिन हम ना जाब त ना जाब, अब हम अपने सीधा नैहरे जाब, बस बात खतम होइ गया। तार हटा! बार बार के नौटंकी देखा देखा हम एकदम थक गए। हर बार वही गारी, वही माई बाप, वही से कुल लेके चढ़ जा। चल अब तो भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा, चली जा, चली जा। चल अब तो कुछ नहीं कहबे। जाबे नहीं करब, हम अपने नैहरे जाब। पाटू मम्मी, समझा करा हमें। ए, हम कर रहे हो। अरे छोटकी सुनो, उनको नहीं पता था कि मैंने ये ड्रेस तुमको दिए है दिल्ली से आके, माफ कर दो, उनको नहीं पता था। नहीं पता रहता रहे दे, लेकिन हम मनबे नहीं करब, हम जाब। ए पाटू मम्मी, सच्चाई में भगवान जाने। हम दिन भरे में 10 दाईं लिपस्टिक लगाई थे, हमार ओठ उज्जर हो जाते, इतना काम करी थे, इनका इतना प्यार करी थे, लेकिन ना, कौनो मतलब नहीं। हम ठीक है, नहीं करता, हट। अब हम अपने नैहरे जाब, चाहे जौन जाब, हम अपने घरे जाब तो जाब। देखा, तोसे बहुत प्यार करी पाटू मामी, तो तोरे एक आखर कहे, हम तोरे बाबू के जौन हो गए, 5050 रुपये दे दे रहे, खाली एक आखर कहे रहू। हाँ, तो दे दिए रहे, दे दिए रहे, बात खतम हो गया, लेकिन हम जाबे अपने नैहरे, हम ना रुकबे। दीदी, इनका लिए जा, हम जात है। छोटी, माफ कर दो। दीदी हो, इनकर हर दाईं की है नौटंकी बाटे, पहली बार ना है ना, हम बहुत दाईं से इनका झेलत है। जब कानून जाए लगबे, तो आके से चाचा फैलाए खड़ा हो जाइए। लेकिन अब की बार हम रुकी ना सकी, हम जाबे, हट जा, कहते हमें जाए दे। अब सब समझा कर। हम कहे ना, हमें जाए दे, हम ना रुकबे, हट। अब हम नहीं आई, जो ना रोवे लगी। रोवे लगी, अपन पिया दी, हट। हम ना जाए दे। कहाँ गई, हट? ना जाए दे। दीदी, इनका समझाबू कि नहीं? अब मैं क्या बोलूं? हटा, हमें जाए दे। जाने दे पाटू मामी, हम ये सूत जाबे तो हमरा छाती पे चढ़ के जाए खोई। ठीक है, हम इधर से जाबे। ना जाए दे। हम इधर। पाटू मामी, हम ना जाए दे भाई। हम कहे हैं ना, हम जाबे तो जाबे, चाहे जौन हो जाए। जाबू, जा, जा, जा। हमारा छाती पे चढ़ तो जाए खो, जा। उठा, अच्छा। हम जाब अब इधर। ए, पाटू मामी, जा, अब हम तेज तेज रोवे लागब, सब जने देखे चालू कर दे, जान लहू तब। ठीक है, चला घरे। अब तू ना जाबू पाटू मामी ने? दूसर की बार ऐसे करबा तो हम पक्का चली जाबे। हे, ये कसम खात है पाटू मम्मी, अब हम तोहे कुछ कहबे न करब, हमें ना पता रहा ना कि तू दूसरे के पहरे हो, लेकिन पाटू मम्मी भगवान जाने ना, एक नंबर के लागत है, दू बहुत बढ़िया ना भौजी, कितना अच्छा लागत है ना। हाँ, हाँ। दीदी दे दी ना, पहन लिया तो ऊन काने से इतना गरिया दिया। अब तो यही पहरबू ना, अब तो यही पहरबू ना, हम बाजार जाबे। पहनब। साड़ी पहनब, चला। नहीं तो इहो पहरू, इहो पहरू। हम बस साड़ी पहनब, चला। हाँ, हम बाजारे जाबे तो ई वाला ले आई, खूब बढ़िया बढ़िया ले आई, खूब दुपट्टा ले आई, तो टोपी ले आई लगाए वाला, कुल कपड़ा ले आई, छोट वाला कुल। अब चलबा कि रोड पे बहस करबा? अरे मार पाटू मम्मी। चल, चल। अबले कन्हरी बनहरी लागत रहे। इनाई कहत हन बैग ले ले। चला पाटू मम्मी, चला। बैग, दे, हमें दे, हमें दे, हमें दे। बैग का, तू का हम ने तोहक ले ले भाई। ले ले, आओ, आओ, ले चल। का थे ने? चला। चला पाटू। चलो, अब दोनों जन मिलजुल के रहना हमेशा। अरे भौजाई, हमेशा मिलजुल के रहबे। गलतफहमी नहीं। पाटू मम्मी। छोटकी। ए, पाटू मम्मी, हे पाटू मम्मी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हे पाटू मम्मी। छोटकी। पाटू मम्मी, हे पाटू मम्मी। छोटकी। पाटू मम्मी, हे पाटू मम्मी। हे भौजी, इतना जल्दी पाटू मम्मी का होइ गया? अब भाई चलत चलत रही ना, हम पाटू मम्मी के चुम्मा ले जात रहे। हे पाटू मम्मी, पाटू मम्मी, आओ। मैं भौजी, हमको का होए? पाटू मम्मी। हे? हे? कब साढ़ू, कब, कब? तू कब आ साढ़ू भाई? अब भाई, अउते ही है हम। वो आवत रहने एक जने गउँवा के तोहरे, वो मतलब कि उन्हें गाड़ी पे बैठा। उन्हें साथे चला आया। हाँ, हाँ। पांडू मम्मी गुस्सा जात रहे, नियल जात रहे पांडू मम्मी। कुछ खाइन ओइन त नाहीं ने? पांडू भाई। कहते कुछ खाइन ओइन त नाहीं? रास्ता में का खाई ले? मतलब कि गुस्सा जात रहे। ना, ये कुछ कहो भौजी, कुछ खाए ना रहे ने। अरे देवर जी, क्यों इतना टेंशन ले रहे हो? पाटू थे, चाहतू थे, अब लहटू आने वाले, अब बाप बनने वाले हो। हम बाप बने वाला है ना? ए साढ़ू, हम बाप बने वाला है। भौजी, तू का कहू भौजी? आप बाप बनने वाले हो, बधाई हो। ए, उठा साढ़ू। अच्छा। छोटकी पेट से। ए, साढ़ू भाई, साढ़ू भाई, उठ, उठ। ए, उठा साढ़ू, नहीं उठा। हम बाटी, हम उठा ले। रुको, उठा। हम उठा ले साढ़ू भाई, ए साढ़ू भाई, हम उठा ले। उठा ले। नहीं, चाटू आए ना पहिले, अगर तू उठा ले बस। पाटू मम्मी, तोहार उठा, उठा, जीजा, उठा। तोहार जीजा आ गए हैं। खुश रहा, खुश रहा, बनी रहा। उठो, उठो, उठो। का, कैसे, का भई मैं? तो पाटू मम्मी, तोहरे चक्कर आ गया भगवान कसम, और हमार जियरा निकर के एकदम मुँहा पे आ गया रहा। हम तो सोचे लागत अब बिना मेहरारू में, अब हमार लड़किया बिना माई हो जाई पाटू। एक काम कर, सढ़ुआइन गोदी ले लेते, ए, चक्कर आवत है ना। गोदी नहीं ले, पहले तू अपन पेट संभारा, ठीक बा ना? हाँ, पेट संभारा। पाटू मम्मी, कौनो दिक्कत ना बा? नहीं, चल। कुछ पिरात ना है? नहीं। पेट उट ना पिरात है? नहीं। अरे नहीं। हाँ, भौजी। हाँ? और कौनो दिक्कत ना है ना? नहीं, कोई दिक्कत नहीं है। पक्का? हाँ। तू चला ना, सढ़ुआइन का ना लिया है? तबीयत ना ठीक देखा सढ़ुआइन के। माने उन्हों कितना हो का, कुछ कौनो आवे वाला है? नहीं, चल, चल, तबीयत ना ठीक हो, इन्हें लिया चली। अरे हम बाटी लिया चलते हैं ना। चल, चला पांडू में। आ भौजी, भौजी आवा। हाँ, चलो, चलो। नहीं, नहीं, पकड़े, चला।